अरे तो मारे का जरूरत है यार, दुनिया प्यार करत है यार, इनहू करत होइहैं, का दिक्कत है? अरे तुझे कहो भैया। हाँ भैया। ई बतावा, लड़किया क फोटोइया है तोरे लगा? हाँ। यही है, देख ले। कहो, ये है लड़किया? एक नंबर के है ना, एकदम चौचक ही है यार, हमारा दोस्त चुने है। एक काम करा, एका साले का और मारा। काहे कहो? अबे तो बहुत लंबा लंबा ज्ञान बांटत रहा, अब का भा? अबे साले, ये हमार बहिनिया आटा। ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, थोड़ के हमहू क दइ दा। हो मुन्नू। का हो चुन्नू, कैसन? तोहरे लगे यार तनी काम रहा है। कवन काम है, बतावा? अरे यार, हमार गर्लफ्रेंडवा फोन करे है मिले बरे, उहे सोचते यार सथवा चला चलते हैं। यार तोहार गर्लफ्रेंड तोहका फोन किया, तोहका बुलाया है, तो हुआँ हम का करब चल के? अरे यार, सथवा रहबे ना तो गाड़िया रखावत रहबे, हम मिल के चलाउब। अच्छा, हम गाड़ी रखाई, तू हुआँ जाएंगे मजा ले आए? अब यार, इतना ना कह सकते हमरे खातिर तू? नहीं, लेकिन यार, हमरे माई बिगड़िहैं यार, देखत है यार, आलू खेत बना है यार। अरे यार, आए के बाद एक सब कैले है ना, कौन हुआँ आलू के लेट होता है, बतावा? चला, दोस्ती वाली बात है, चला चलता ही। चला, ठीक है, हम आवत ही, हाँ? ठीक है, आवा। ए भैया, तनी साइड दे दे यार। ओए! तनी हेमुर होइ जा यार, जाए तो देबे हमका। बहुत जरूरी है। मतलब हम कहाँ जाते ओका ना सोचता, जरूरी है, निकला हो तू। देखे, आराम से बैठा। आराम से। तैं रोका यार। का भा? हाँ? अरे यार, रुक जा, हल्का हो जाई। अरे, देर होता है, जल्दी करा। एक बात है मुन्नू भाई, प्यार में चोरी चोरी से गर्लफ्रेंड से मिले में बड़ा मजा आवत है। अरे हाँ, तू गर्लफ्रेंड पटाए ले है, तोका चोरी चोरी मिले मजा उबे करे। अरे हमरो जुगाड़ कुछ लगावत जानी। अरे यार, तोहरो जुगाड़ लगाई देब, पहले हमार पक्का पोड़ होइ जाए दे। एक दाँव मेला में देखे रहे, दूसरी बार में मिलन जात ही। कान कहाँ से यार, तोका मेला में देखे के बाद पसंद कइ लेथी, और जब हमका देखा थी ना, पता ना कान क्या हाड़े भन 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 करत ही यार लड़की, पता ना का होइ जात है। लड़की ऐसे ना पटती, लड़की पटावे खातिर उनके पीछे पैसा खर्चा करे के पड़त। और तू मेला में जात है, खुदे पैसा हेरे, गिरा रहत पाई जाई। का दिमाग खराब है, का बतावत है? तोसे नीक सुख कपड़ा हम पहिरी, खर्चा हम करी। अरे यार, शकल अच्छा होइ चाहिए, कपड़ा ना, समझे? मतलब हमार शकल गंदा है का? कम ठीक है, चला बैठे, देर होता, समझे? चली? चला, बहन वहन हो तो हमहू सेट कराए दे, हम बता देते हैं, ठीक है ना? तबे दोस्ती आगे चले, नहीं घंटा ना चले एको। पहले हमार एकदम पक्का पोड़ होइ जाए दे यार, तू तो। हाँ, हुआँ बियाह करे जाता है, पक्का पोड़ होइ दे। अबे हमार खुद सेटिंग ना भसे, तो पहले कराए दिए हम। ऐसे बा गिट्टी डाए हैं, कोई तो लोडे ना लेता है। अरे भगउबे। ले, आ जा, आओ। ए गुड़िया, सुनता? हाँ भौजी, बोला। कतो नेवता ओता पड़ा बा का? नाही तो। तू का बन ठन के जात बाटू नया नया कपड़ा पहिन के? नया सिलवाए रहे, वो देखत रहे फिटिंग आए कि ना आए। कपड़ा फिटिंग होए ना होए, मगर तोरे चेहरे से ऐसे लागत बा सेटिंग चलत रहा है कतो। तू भौजी में कतो देखे है बतियात का जौन कहत रहा तू? देखे ना आई, मगर तोरे चाल चलन से हमका लागत है ऐसे। अब हमसे बहस ना करो, चुम्मर के दरेत उठाओ, जा खेते धान काटा है। हम धान काटे ना जाब। काहे ना जाबू धान काटे? अपना बैठी रहा घरे, हम जाई धान काटे? तू तो ना घर के कमो करत हू, ना खेते के काम करत हू। हम चाहे करी चाहे ना, तू बोले वाली ना हो तू। अच्छा, तू ही अपने मन के करा, हाँ? चुप मार के दरेती उठाओ, जा धान काटा है। अरे यार, हे भाई। अरे यार। कहो, कहाँ हियाँ जंगल में लइके आया तू हमका यार? अरे, तिही बोलाइन बा हमका। का हो बे? तीन तीन मच्छर सार बैठे रहा है। और ओह माँ खटमल। का कहे, खटमल कहे? अरे खटमल ना कहे, कहे और हो हमार मखमल। अच्छा। का करती है? कुछ ना। हाँ। कहत ही? हाँ, बतावा। तोहरे घर के पीछे जौन बगीवा बा, हम आई गया ही हियाँ। ठीक है, रुका, हम आवत ही। ठीक है, आवा। का बाबू? मच्छर बैठे रहा दू ठी। यहीं रहे, हम आवत ही, हाँ? हमरो बात कइ लिहा। ए, हिमू सुना। ओए! ए यार, जहाँ से लाए ससुर खड़ी कइ देने मच्छर है, हमका कुल के बहा देती हैं। आवा। आई गयो मेरी भुअर कइ बीछी, समोसा खाबू कि लीची? नाहीं, कुछ ना खाबे। केउ तोका आवत देखिस नाहीं है? धान काटे के बहाना आई। अरे तो मनई लगाए कटाए ले, पैसा हम दे देब तोका। नाहीं, रहे दा। काहे का? नाहीं। चल दिया फिर कतौ घूमे। नाहीं बे, टाइम ना आए है। काहे टाइम, मतलब हमरे खातिर तोहरे पास टाइमे नाहीं ने? भौजी बिगड़त रही। भौजी बिगड़त रही तब तोरे भैया भौजी ले घुमावत रही तब नाहीं। अब तोहका घूमे के बिगड़त नहीं है। धान काटे निकली रहू का? हाँ। काम वाम जिन करा करा, तनी खाए जा कर, देख कितना दुबराई गऊ, मेला में देखे रहे कितना मोट टाट रहू। हाँ? चलबू ना घूमे फिर? नाहीं, बाद में चलबे। बाद में कब चलबू फिर? बाद में चलबे। चला ठीक है। बतउबे हम। चला ठीक है। ठीक है। जाती है? हाँ। जा फिर। ठीक है। Bye bye. Bye. कबे इहाँ जंगलवा में का करता हते? हमसे पूछत हा? नाहीं, गाँव वाले से पूछत ही, तुहिन से पूछत ही। हाँ, जंगलवा में करत ही। का करता जंगलवा में? हियाँ, हाँ, हम जाँच करे आई भैया। केथा क जाँच करे जंगलवा में आए बाटू? मच्छर क जाँच। ससुर के नाती, मनई क जात हम सुने रहे, मच्छर क जात कब से लगा है? असल भैया जानता है, सरकार हमका सब भेजे है, जौन मच्छर होत हैं, जौन सब काटत हैं, खून सारे अपने अंदर ले लेत हैं, और वह खून ले जाए दूसरे के भोंक के अंदर डाल देत हैं, ऐसे जैसे डावत हाँ। साले झूठ बोलता था ना, झूठ बोलता है ना? झूठ ना बोलते भैया, सही बोलते हैं यार। सही सही बता जा, नहीं भाई बहुत मारा जाबे, ठीक है? बोल बोल, का करे है बताओ, बताओ जल्दी। ये सुना पता है, पहले तोड़ा। यार भैया। बताओ ताक न्याय। भैया सही से हम आए बवासीर दवाई हेरे हियाँ। फिर झूठ बोलता है। और मार दे यार, तो बताए नहीं। कैसे बतावा? भैया हमार दोस्त आया, गर्लफ्रेंड से मिले अपने। ओहो, ये सब गाँव में के मतलब उल्टा सीधा काम करे। ए भाई। रखावे बैठे हैं, रखावे। ए भाई। रखावे बैठे हैं, रखावे। ए भाई। रखावे बैठे हैं, रखावे बैठे हैं, रखावे। ए भैया छोड़ दे यार। ए भैया जाने यार, जिन मारा यार। ए भैया हम ना आउब कबो भाई, अब हम ना आउब। ए भैया रह जा यार। खड़ा हो पहले, पहले खड़ा हो। भैया छोड़ दे, हम भाग जाब भाई, हाथ जोड़ दे, हम ना आउब भाई। दोबारा आउबे? हाँ, हम दोबारा ना आउब भाई, हम पहली बार ना आ रहे। तो तोहार भूत आए बा हियाँ? अरे यार भैया, दोस्त हमका लेके आ रहा, हम ना जानत रहे यार, इस तरह हम ना, इतना भैया जाए दे यार। कहाँ किन जा हो एक? छोड़ जाओ, चली। एक तो इसलिए मच्छर पेल बात ना, ऊपर से तू सब यार। जितना जल्दी हो सके यहाँ से निकल ला। बस भाई, हम जाते हैं, हमार दोस्त आई है, बस भैया। ना तो हम लिया के आवत है गाँव वाले का और भाई। हाँ यार, जब भीख मांगे के रहे, बाजार मांगा, हियाँ का करे मांगत है? मुन्नू, मुन्नुआ? तोका देखात ना लगा बे। मुन्नू तू? ई का भा तोका? अरे गाँव का लौंडा तू मिला यार, हमका पेल के बहा देने यार। बताए ना पाए कुछ? अरे यार बताए तब तो मारे नहीं यार इतना यार। अरे यार तो बहाना मार दे रहा है। अरे बहाना मारे बहुत यार, सारे जब छोड़े तब सारे बड़ा हरामी रहन भाई। हमका त ना बताया हम मिले यार। बताए। अब यह दिमाग खराब करा यार मुन्नू, तू हमका काहे बताए दे है? हाँ, हिया हमका देखा था, मार था, एकदम हमका लिहाड़ा बनाए देन, ऊपर से पूछा था, हमका काहे बताए देन। चला जाए, तोहरो बात करे कि यहाँ सेटिंग हो ही जाए। अरे भाड़ में जाए सेटिंग ऐसे भाई, ऊपर से मच्छर इतना रेल भाई दे दिया है, ऊपर सारे बने हैं भाई, यहाँ निकल चला, भाड़ में जाए सब। चला यार। हमका काहे मारता था? तीन मच्छर बैठा रहा फिर। अब फालतू जिन मारा, समझे कि ना? चला। ले। कहाँ गए गुड़िया, नहीं देखात गया? दरेती लेके धान काटे गई तो। अरे कौनी कहीं गए, वही कहीं तो हम लौटाई, हमका कतौ ना देखान। हम नहीं जाने थे। हियाँ आओ। हाँ भैया। का करे गए रहे हमू तय? जाती धान काटे। ई बता, धान के खेत हमू बा कि हमू? घरे बगिया। ओ मेटी एस जाए के धान काटू चुम मारे, बता देत ही। बगिया घूमे गए बाटी। भाग जल्दी खेते। कहो मुन्नू, चलता घूमे? भैया हाथ जोड़त ही, तोहरे साथे हम कतौ न जाब, ठीक है कि ना? कल का मार भैया हम ना भूला ही, अबे जाने रहा। अरे यार बाजार चलते, चला तो वो समोसा खिया लाई ना। हम समोसा ना खाब। तो बियर? बिल्कुल सही। चला तोका बियर पियाई देबे, आओ चला। चला। का हो चुन्नू? हाँ मुन्नू। ई लेके कहाँ आया? तू तो कहे बाजार लिया जाते तोका। बाजार ना आए रहे यार, आई गर्लफ्रेंडवा से मिला यार, कहे घरे केहू ना आए ना, चला आवा। फिर निपोरा क्या है भाई, एकदम हम ऐसे देखा लतिया वगैरह, तू हमका फिर नहीं लेके चला आया यहाँ। कुछ न हो यार, हियाँ रहा बस हम। अरे यार, वो गाँव के बीच में आ गया है यार, तो हमका ये निपोरा अच्छा ना लगत भाई, जोन का साहब। 5 मिनट रुका, मिल के आवत आई हम। जा। के कुछ पूछे त बहाना मार दे, समझे? बहाना ना मार सकते। हाँ, मारा करे है ना बहानवा, यहाँ मारे रहे हैं। जा, अच्छा जल्दी। यार, घरे बाबू से बहुत बहाना मार देते हैं। अच्छा, जा तू। बियाह सियाह ना कैले, गर्लफ्रेंड से मिले आवत है। कबे हे भगतवा, ये बे साले नहीं के दाबे चला जाता है। हाँ बे। बात है, देखा ही उहे लौंडवा है ना, जौने कल बगियो मारा गा रहन है। हाँ बे, उहे आया है। लेकिन ये हियाँ का करता है? बाय बाय, टाटा। पता ना, हमका थोड़ी बताए बा। आवा चल के देखा जाए तो। हियाँ से ना देखाता है का? अरे साले नहीं के, हमार कहे के मतलब कि ही फिर का करे गाँव में आए बा। हाँ, चल, चल, चल। ई तो सारे उहे कल वाले लौंडे हैं, जौन हमका मारे रहे। हेलो, हाँ गंगू। अरे यार, अबे हम मौसिया घरे यार, आलू बोआवा यार। हाँ, आलू बोआए दे ही, आवत ही यार। चला ठीक है, हाँ, शाम की मुलाकात होए, ठीक है, रखा, आवत है गंगू भाई। हाँ यार, असल में यार अलुइया ढेर रहा ना, बो ना पाए हम ना, वो बो दिन ना। को हियाँ का करता है? अरे हम अपने मौसिया घरे आ रहे हैं, का करता ही? मौसिया के नाम बताओ अपने। देवराज पटेल। ये नाम कत के हइये ना है अपने गाँव में यार। करे तो झूठ बोलता अरे है? यार। झूठ बोलता है? अरे यार, देवराज ना जानते हैं? ये गाँव केउ ना है देवराज पटेल, ठीक है ना? अरे यार, का नाम रहा यार, मुँह नहीं पे देखा, बतावत है यार, रुका। हाँ, जल्दी बताओ ना, मुँह ना खूनब तो है भाई। बैगन। दूधनाथ पटेल। दूधनाथ है गाँव केउ ना है, हाँ, साले झूठ बोलता है, झूठ बोलता है तू, हैं? झूठ बोलता है? रोका कर हम कल ना। काल रोका कर हम, फिर तू आए की बाटू। ए भैया, जिन मारा यार। अरे यार, ए भैया, का है? ए, ए, ए। का वाई करता है तुसे यार? काहे मारता है ओका? अरे यार, एक है दोस्त, अपने कौनो गाँव के लड़की से बतलात है, उस मिले आया है। अरे तो यार, का दिक्कतिया है, हाँ? अरे यार, बे काल मार के इनका समझाए रहे, दोबारा है गाँव जी ना, फिर आ गया आज। अरे तो मारे का जरूरत है यार? दुनिया प्यार करत है यार, नहू करत होइहैं, का दिक्कतिया है? अरे तो ये कहो भैया। हाँ भैया। ई बतावा, लड़की के फोटोइया है तोरे लगा? हाँ। यही है, देख ले। कहो, ये या लड़की है? एक नंबर के है ना, एकदम चौचक ही है यार, हमारा दोस्त चुने है। एक काम करा, का साले का और मारा। काहे कहो? अबे तो बहुत लंबा लंबा ज्ञान बांटत रहा, अब का भा? अबे साले, ये हमार बहिनिया आटा। का, का? ए भैया, ए यार, अरे यार, ए भैया, हम ना जाते तो बहिनिया यार। ए, हट, अबे दोस्त का ही मारा था रे, हट। अच्छा, तही न है यार मेन मुजरिम। अरे हट जरा, मैं बताओ तो, क्या होई? जेकरे बहिनिया से प्यार करता, वही भाई आई। कहाँ करे? कहाँ करे? मार, मार। ना हो गया ना, ना हो गया। अरे यार भैया, हमारा गलती ना है ना यार। नहीं। तोड़ दो गोड़ हाथ। ए। अरे गलती हो गया यार। लाठी ला तो बताई तू। पकड़ सारे खोटा। ला लाठी। साले ईंटा उठाउबे तू, ईंटा उठाउबे, हैं? मार दे मुंडा है, फूट जाए, इन्हन दोनों पकड़। भाई गलती हो गई, आज बाद ना आउब, ना आउब। साले नहीं के जबे तो इन्हन दोनों तोका समझाए रहन बगिया मत, का करे आई अब? हैं? को जब समझाए रहन, हमके बताए ना पाए। करे, कब से चक्कर चलता है तो आया? अरे भैया, मेला के दशहरा। दशहरा के मेला से? चल ठीक है, एक काम कर, इन्हन के गाड़ी धरा ले, गाड़ी यहीं रहे, और तेनहन जा अपने बाप महतारी के भेजे तबे गाड़ी जाए। अरे तो पैदल जा 5 किलोमीटर हम यार। बताई हम कैसे जाबे, बताई। चला जा भैया पैदल है। चल, चल। रहा दा, कौनो दिक्कत ना रहा। आवा है। मारब सारे फूट जाबे भाई, भाग ले की तो। एक काम करा, का गाड़ी हमरे घर ले चला।